का बताई भैया हरे, बहुत व्यस्त बाटी, एक्कौ दिन माई के दर्शन करे के समय ना मिलत बाटे। और जान ला देखते ही देखत आज अंतिम दिन है, आज जात बाटी, जयकारा लगाउब और जान ला कि माई के दर्शनो करब। अरे भैया हरे, का बताई, चुनाव में बहुत व्यस्त ही हो, यहाँ खातिर माई के दर्शन कई नाई पाए। और देखत ही आज बड़ी भीड़ भाड़ बाटे, हमका लागत है जानत रहे का हम आवत ही। बड़ा मजा आवत है देखे में, इतना ज्यादा भीड़ भाड़ देख के एकदम दिल खुश हो गया है। आई गए हन पकावे नहु, नेता मंत्री सारेन कन्नी के बुलाई लेत है। यहीं 1 घंटा भाषण देइहीं। अब सुना, तोहार शकल देखे नाई आई हन हियाँ सब, समझा? जो हम बतावे के बतावा, माई के दर्शन करा और तुरंत यहाँ से निकल ला, चला। अरे यार, तुसे गुस्सा जिन जा, माँ भक्त है, बैठा है। सब छोड़ा, एक बार जयकारा लगावा तेज से रे, प्रेम से बोलो। जय माता दी। अरे तो सबके बांसे खूंट से खड़े रहबे, बैठ जा जा। अरे यार, बड़ा आनंद आवत है, जवन चटाई बिछाए हन, गुल गुल लागत बा। अरे तो मुड़वा पे चढ़ गया होता और गुल गुल लागत। गोड़वा पे चाप के चढ़ गया है, गोड़े पे बैठा है, बड़ा बढ़िया चटाई बा। आ यार, ई बताओ, हमेशा मफलरवा बांधे रहत है। अरे यार, तोहार गोड़वा है का यार? दत्त तोहार कई, गोड़वा तो बटोर लेवा करा, छिनार हमरे खुदे धंसी जात बा। सुधरत न जाबा तू सबे। अरे कम से कम माई दर्शन करे यह पंडालवा में तो यार तुन्हन झगड़ा मत कर। हैं, कैसे बैठे है? अरे का भा यार काका, कवन गड़बड़ बैठा ही बतावा तू। अरे तोहका नाई कहत ही। अरे जौन पिछवा बैठा है बंटहा के देखा, तनिका सहुरवा देखा बैठा कैसे हन, आई हन पंडाल में। का करई बतावत है, पैंट इतना छिया टाइट है, और कैसे बैठी? तू तो है नेता मंत्री, आई है भाषण दे, जौन बोले के बोला, मूड मत खराब करा, कब्बे छियार झुनझुनी पकड़ लेहे बाटई। त ओलर जा, हैं? गोड़वा फैलाइल है, इनके जौन अगवा बैठे, इनके कानवा पर रख ले, समझे? यार, तुन्हन हमारा ना मूड एकदम खराब कइ देते। जान ले कि पंडाल आए है, बस अपशब्द नाई बोले चाहित, नहीं, जान ले, जाए दे, कोनो बात नाई है। तो चला ठीक है, अब ज्यादा देर न करबई और समय ज्यादा तोहार से ले ले, वहीं गरियउआ मने मन हम जानते, भले पंडाल है तो से रच को शर्माता नहीं। चला ठीक है, शुरू करते ही जयकारा। अरे भैया प्रेम से बोलो, जय माता दी। हम ना बोलब। सारे बोलो, जय माता दी। कुछ ना बोलब। लागब मारई। जय माता दी। तू का मरब्या? सारे बोलो, जय माता दी। ई बताओ, अब काहे बोले हैं, हैं? अबले जब बोलत रहे हैं, तो काहे ना बोले, हैं? तू का करब्या? लागब मारई। जय माता दी। बकलेल बाट्या। जय माता दी। ए, सर पगला ये है का बे? हैं? हर बतिया पे जय माता दी। हम का बोलत ही, अब बांध के आई है कान। भांगो खाया है का? हैं? तू कहई का चाहत ह, इहे बतावा। कहब ना, अबहीं लागब ही लतियावई। या देखा, दुई पागल सारे पीछे बैठा हन, कौनो कुछ नाय सुझात बा। उनका देखा, एक जने बिना शर्टई पहिन चला आई हन है। हाथ नीचे कर, चला आगे बोलत जा। अरे आगे वाले। अरे तोहइन के कहत ही चश्महा, बैठा यहाँ। अच्छा, हमका कहत रहे, जय माता दी। अरे एस बैठे है जना पेटे में मरोड़ आवत बाटे है, सीधा बैठे और जय माता दी बोलता, हथवा के उठाए। अरे पीछे वाले। जय माता दी। अरे दादा बोलो। जय माता दी। आवाज न आई। बहिरई बाट्या। अरे कक्कू बोलो। जय माता दी। अरे जे ना बोले, मारा जाए। कवन मारे? हम लतियाउब। कुछ कई ना पउबा। कचरत आउब। हमहू लतियाउब।